जाई कह दी भजिया तोड़ ले, बना ले। प्रीति हो। का हो? यहाँ आवा। का कहत हो? ए बहनी, ये कैसन हो? का भयल? कैसन मुंह खोल के आवत हो? तो का करी? नए फैशन के है। नए फैशन का हो? तब। जा भाजी तोड़ लिया दुआरे से, बना द नेनुआ भिंडी। भाजी? भाजी? तो का खाबू? हम भाजी तोड़े वाला लौकत है, तू के थावे दे हो? भने तू कई दिन के आइल हो? ते मतलब नहीं, नहीं तो तुरंत निकाल दा, भाजी तोड़े भी दे। हाँ तो जा, अपने दुआरे से भाजी तोड़ के लेके तू बना ना सकत हो? जा तू तोड़ लेना, हम का के तोड़ा जाई भाजी भाजा? ज्यादा नाटक मत कर, देख तोरा मन है, तोड़ के बनावा, समझलू? हम ना बनाई भाजी ओजी, हमरे तोड़ा ना आवत, बना दे भले तोड़म ना। खाए? खाब तो जरूर है। खाबू जरूर है? हाँ तो तोड़ के लेके बनावा। नहीं हम ना बनाई, जोन बात तो साफ बता दे दीदी। साफ और गंदा दोनों हमसे मत बतावा। तो जा। बनावा। तो बन जाई, तू खा लू आके। हाँ, तो ना बने तो घुरस ठेला हम मरबो करब, हम ही तो। अरे तो हाँ, मरबू, मरबू तो हमरे हाथ में दही ना जमल है। हाँ, वो तो पता चल, तो दही जमल कि माठा जमल है। तो का करबू? कैसन तो है रे? हाँ? गोर है और कैसन? गोर है? नैहर में का करत रहली? खात रहे, सुतत रहली हम। हाँ? हम तो रहरी, रहरी जाके छुछुआत रहली। ये लवंडा, वो लवंडा। का तू वहाँ देखत रहू का के रहरी रे? तोर करतबवा देख के तो भाजी ना तोड़ पावत ते। जब हमरे भाजी तोड़े ना आवत त कैसे हम तोड़ी? रहरी में? ई तो पहले से सीख ले। हाँ तो ठीक है ना, तोड़ चाहे जिन तोड़। हाँ। हमसे ना मतलब, हम जात है। हाँ तो जा, तो हम तोड़ब ना, जौन बात साफ बता दे, ठीक है? हम वो भाजी ना तोड़ब, जा। बतावा, काली के लमंडी कैसन चर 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 कैले है, ओकर भाजी ना तोड़ा आवत है। हाँ, ओके तो हम एक बदे करी। अरे यार, उ जौन गुडुआ बबुआ हा पनिया, बीचे पनिया में बैठाला, वही के के दिखा दी का? अगर कौनो दिक्कत परेशानी होई तो जुगाड़ लगा दी, हमरे बस में अगर हो गईली, तब हम इन्हें चलते कहते बाबू चली घूमे। ए प्रीति, प्रीति। का? यहाँ आवा। का कहत हऊ? का कहत तू बोला? अरे हम गुस्सा के तो आज हम घूमे बदले चला काहे तो। सही में दीदी? हाँ। चल, चल। मुड़ तो, मुड़ तो, बुतब लिया चल, हमने लिया जा। हाँ, ऐसे नहीं, कायदे से। कैसे? जैसे दुल्हन रहा ली। ऐसे? हाँ, चला। ठीक। दुल्हनी के नहीं चला। ठीक है दीदी, आज घूमे में मजा आई घूमे में। तो चला घुरे सवाई ले बबुआ से चला तो खाई जा तो। आज खूब घूमो, फुल्की, चाट, गोलगप्पा खिएबू दीदी ना? हाँ, खूब खियाई। हाँ, चला। आवा। ते दुबा तने पतिया रहे, कुछ चलब ना लिया के हो। के है? ये खे हैं गाँव के। का बतीबू इनसे? तू खड़ी रहा। ठीक है, खड़ी। ये बाबा जी, हमार देवरिया बड़ी माछा बहुत झगड़ा कराला। तनी देखता है, पट गया कि हमारू काम सुने लगत, जवन हम कहीं वह करे। अच्छा, ठीक है। तनी अपने देवरनिया का हमरे हाथ में तनी हाथ थमावता, चेक करी पहले का बात है। बढ़िया हो दुल्हन, बैठो। अपन बढ़िया से मुंह देखावा। सब बड़ी टाइट माल बा। अच्छा, अब कुछ करे के पड़ी। त हम पटाई ले त बड़ी मजा आवत यार। कुछ काला का बाबा? नहीं, नहीं। ए दीदी, ई कैसन बाबा हन हो? नहीं बाबा, ठीक है, बढ़िया से देखा। तू खाली चुप रहा, जवन जवन कहिए तवन तवन तू कर। अच्छा, जवन जवन कहिए तवन तवन करब? हाँ। ठीक। नेबुआ लेके आइल हऊ? नहीं। जायफर उफर? नहीं बाबा जी, हम तो कुछ ना लिया। जब ना लेके आइलू त का करब, तो उठा लियलू। अरे जा तो लेके आवा। जानत रहे। जा जल्दी लेके आवा, तार काम बना दी फट देना 5 मिनट में। नेबुआ जब तई देख ला अपने हिसाब से। हाथ दो। ओ। का हुआ? हथवा दे तो पहले उन्हें। ई कहा? ओ। बाबा जी हैं। ई कौन बाबा हैं? दिखाओ पहले। हाथ रहने दो, मैं हाथ नहीं देखूंगा तब। ठीक है, मत। अच्छा, ठीक है बाबा, देख। खा जा तुम। ठीक है, अब हम व्यवस्था बना दे, जा तू नेबुआ लेके आवा। हथवा में का लेला है बाबा जी? अरे, ये कुछ है नहीं, वो है कुछ, अभी चेक कर रहे हैं ना। जाओ, आप नेबुआ लेकर आओ पहले, हम बता रहे हैं। हाँ। नेबुआ और? बस नेबुआ लेकर आओ, कोई दिक्कत नहीं। ठीक, ठीक। बाबा से बत्तियो ना बुतत। नेबुआ मिलबे ना कर, चली कहीं बबवा से। हे, हमार देवरनिया, बबवा। कहाँ गइलन कुल? कहीं अइसन त नहीं कुल धाने में भाग गइलन। ई वैसे ही देखई में लगत है हरामजादी, एक नंबर का बेहतरीन लगत रहा छिनरिया। बताओ, बबवा के संगे भाग गइल, हमारे यहाँ देखावा बताइए, भाग गइल वही के संगे। अब हम दुनिया से का मुँह देखाई? पनियो में त ना देखात छिनरी के, तो पनियो में डूबकत हो। जो बबवा के संगे चाहे बबिया के संगे जो, अकेले चला बनाइब खाब, आराम से परला, जो छिनरी तै।